हमरे पति देव बहुत मेहनत करत बाटे, देखो, रतिया महिया लैपटॉप लइके बैठा रहत है, काम करत है, और देखो सुबहिया जैसे भवा तैसे फिर लैपटॉप लइके बैठ गइन काम करे। ए बाबू, हले चाहवा पी लियो। हाँ, हाँ, ठीक है, रख दियो, जाओ। कुछ और लिहे आई? अरे नाही, तू जाओ, हम यहाँ बैठ के मीटिंग करित बाटो, तुम्हारा डिस्टर्ब करत बाटी। जाओ यहाँ से अंदर जाओ। अच्छा ठीक है, आप मीटिंग करो, हम जाइत है। हाँ बताओ यार, गइन वे। आई गइन ही चाय लेके, बाबू लियो चाय पी लियो, बड़ी महात है हमें, है नहीं के गुस्सा लागत है। जहाँ हमार पसंद ना रहा ही, वहाँ के हस्तक्षेप करे तो मना कहा था कि का बताइए। सुनो, जब तुहे नाई पसंद है तो तू काहे नहीं छोड़ देतो, अपन जिंदगी बर्बाद करत बाटे वही कलूटी के चक्कर में हियाँ। अरे नाही यार, हम तो उन्हें छोड़ा चाहता ही, बस कौनो बहाना हेरित है, कौनो गलती मिले, कौनो बहाना मिले तबे तो छोड़ब, और नाही बस छोड़बी तो सारी गलतियां हमारे ऊपर लाद दे हैं सब। हैं, तो अब ढूंढित है भाई, 2-4-10 दिन में तो मिल जाई बहाना, इतना तो पक्का है। अब इन्हें करियठा क हम लात मार के भगाई घर से। बाबू, लेकिन तोहरे बिना हम जी नाई पइबे, मरी जाबे जाने। अरे यार, हमरो तो जियरा नाई लागत है, समझा करो, कुछ दिन काटो। ठीक है यार, तब लेकिन जल्दी करो। देख लो, इतना गर्मी लागत है, सझवा सुबहिया तो ठंडी लागत है, लेकिन दोपहरों में इतनी गर्मी, इतनी गर्मी कि का बताई। बाबू, एक ठो एसी खरीद देते हो, दोपहरों में नाई रह मिलत है घरा में हियाँ। अरे यार, एसी के नाव लिहू ना, तो हमहू का याद आए, अगले सलिया बड़ी गर्मी परत रही, ठीक है, अब एसी नाई लगवाए पारे, अब की एसी हमहू का लगवावे के बाटे एक ठो अपने कमरा में हियाँ। अरे बाबू, अभी चाहवा पियो नाई, सेराई गए एकदम से थी। है ये पकौड़ी बनाई ना है अम्मा, तो कहीं ले जाके दे दियो। हलो, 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 गरमे गरम पकौड़ी खावा लो। फिर आइ गे तोहरे लगे, फिर आइ गे, कहा था कि वो हमरे लगे उतई नाई है, हमसे बोलतई नाई है, ना हम उससे बोली। देखो कितना नीक के तुसे बोलत ही, तू हमसे झूठ बोलत हो, चूतिया बनावत हो हमें। बोलत बतुआत हो, मगन रहत हो घना, और हमें झुठुआवत हो। अरे यार, बिना मतलब के बात करत हो, अच्छा नहीं लागत, हाँ नहीं कहे। बताई थे तुमसे, अभी ने बताए हैं कि हाँ, धीरे धीरे कोनो काम हुई, तुरंते हौला हवा लाओ हमरे हथवा धर, ई वाला नहीं हुआ था, जानो। बाबू देखो, हम तोहरे ही भरोसे बैठी है, जानो, हमें धोखा न दियो बाबू, हमें धोखा न दियो। ई के हुए बाबू? अरे वो हमरे ऑफिस के कर्मचारी हुए एक जनी, बेचारी हमरे ही भरोसे कुछ काम वाम कइके बैठी बाटे, और हम यही घर ही बाटी, आज गईबे नाई करन, तो वो फोन कइके रोवत ही बेचारी। बाबू चाहवा पी लो, पकौड़िया गरमे गरम खाई लो, और तैयार है हो, चला जाओ, चला जाओ, देख लो कौन काम वाम हुए, जौन हुए तौन कराई दियो। यार एक दाई कहित बाटे कि अब हम खाए पी ली, तुम छोट भरे के लड़िका नाई है, तो बिचवा में का हम कोचे बाटे हरदम, चाहवा खाई लो, पकौड़िया खाई लो, फलनवा खाई लो, ढिमकनवा खाई लो, उठा के दे, कुल चल जाई छपरवा पहिया। अच्छा ठीक है बाबू, ठीक है, ठीक है, हम जाइत बाटे, तू आराम से खाओ पियो। अरे, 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 तो तुहे का होइगे? तुहे का होइगे बाबू? मार लल्लू, मार सोना, का होइगे बेटा? का होइगे तुहे? राय दियो, तू कहत बाटे कि हमसे बोले चाल नाई है, हमसे बोलते नाई ना, हम उनसे बोली, अलग कमरा में रहित है। और तब वनवा से देखी तो बाबू, बाबू तुहे कहा थी लेके आई, चाय दी, बिस्किट दी, पकौड़ी दी, कुल दौड़ दौड़ पूछते बाटी, तू ना बोलते उनसे तो देखी तो तू से इतना लाए लाए कुल सामान देती। अरे सोना डार्लिंग, बात समझा करो यार, हम उन्हें वैसे जानी थे ना, जैसे घरा में एक परिवार हुए, ठीक है, तीन चार परिवार जैसे, तैसे हम उन्हें मानी थे। हम उन्हें अपन पत्नी मनबे नहीं करी कि हमारी पत्नी हुए। लेके आई चाय लो, कहन धई दो, लेके आई खाना, लाओ धई दो यहीं, धई दीन, खाई लिहन, पी लिहन, चाय पी लिहन, बस। ओकरे बाद हम उन्हें जनता ही नहीं है। और सोना, एक बात बताई दी, हम तुम्हें बहुत प्यार करी थे, बहुत मोहब्बत तुमसे करी थे, जानियो, और तुही के लइके हम रहबे, तुही से बियाह करबे। बस ये रियरा हेरी थे घरे, कहिया ऐसन रियरा पाई जाई, दंगा फसाद कई दी, ताकि क्यों हमरे मम्मी उम्मी बहुत बेकार हैं, हमार गलती न दई पावे। बस पापा हमरे जानत हो, पापा हमरे कुछ नहीं बोले, लेकिन मम्मी के हमरे खाली डर लागत है। चलो ठीक बाटे, लेकिन एसिया देवाई दो, बहुत गर्मी लागत है जानो। अरे ठीक है, ठीक है सोना, ठीक है, चलो हम तुम्हें बढ़िया एसी देवाई दीत बाटे। इतना रात ही होई गए, ये वहीं अइबो नाई करे, कहाँ बाटे? आए तो है ड्यूटिया पर से कब्बे नाई, खानो पीना खाई, तो रतिया में कहाँ चला गए? लागत है कुछ गड़बड़ है, इनका कहूँ न कहूँ चक्कर चलत है। लाओ देखिए कैसे बतुआत है। आज ये केहू से अगर बतुआत हुई है ना तो ठीक नाई खाई, हाँ नहीं के, हम अम्मा से कहि दियब, बप्पो से कहि दियब, सबसे बताइ दियब इनके कारनामा। अच्छा, ई बताओ, जौन एसिया दिहन बाटे, उ बढ़िया चलत है? अरे, एक नंबर यार, इतना ठंड होइ जात है कमरा वमरा, इतना ठंड होइ जात है ना कि तुमसे काव बताई। अरे, हम रतिया में रजाई ओढ़ि के सोई रहन, लेकिन मजा आइगा, मजा। चलो, बढ़िया है यार, तुहें खुशी देख के ना हमारा मन बहुत खुशी होइ जात है। लेकिन यार, हमार मन तो नाहीं खुशी होत, जाने के नाहीं, जब तक तू आपन मेहरारू छोड़ि नाहीं देबो, ठीक है, उन्हें भगाए नाहीं देबो अपने घर से, तब तक हमरे चैन नाहीं है। आय, कहूँ देखातो नाहीं है, कहाँ चला गए? पोखरो फेरि आयन, स्कूलो फेरि आयन, पुरबडिहो फेरि आयन, कहाँ चला गए वो? अरे यार, हम्मे ना पता नाहीं कान काहे तुमसे बतुआत बतुआत हमार समैया कब बीत जात है, हमें पता ही नाहीं चलत बाटे कि हाँ पता चले। अरे यार, हमरो तो वैसे बीत जात है। अच्छा, वहाँ खड़ा है के बतुआत है ये, लेकिन ये जुनिया ये केसे बतुआत है? लाओ चुप्पे चुप्पे जाई पिछवा, कहीं सुनी केसे बतुआत है। ई बताओ बाबू, कब तक अइबो? अरे यार, ये हम सोचत रहेनी सोई जात ही ना, तब वही लागे निकरित घर से, तो ई सोते नाहीं ही, पता नाहीं कान का करत ही, बनावत रही, फिर माजत धोत रही, हमहू ये तब से हर भर समय काटित है, बस ई सोई जाए, बस तुरंत निकल गई। हे, हे, ई के हुए हो? कवन चुरैल हुए, कवन भतार काटी, कवन हुए तुमसे बतुआत बाटे कि हम सोई जाई तब तू निकल के जाओ उनके भतार काटो के लगे? कहो, इहे कहत रहे हमार मेहररुआ बहुत डरात बाटे, एकदम आँख दिखाई दी तो डर के मारा भाग लेती घर मा। देखो कैसन बोलत है उ कलूटी। तू फोन रखो, तू फोन रखो, तब हम इन्हें बताइत है। आज इन्हें हम तूर तार के बैठाई दिए, वही लागे बहुत मनबढ़ होइ गई बाटे। जब हम इन्हें से कौनो मतलब नाहीं राखित है, तो इन्हें का जरूरत है आधी आधी रात कहिया हम हियरे कहिया? हम दुनिया में आई जाई। के कहिस रहा हम हियरो हो? के कहिस रहा? मने ई बताओ, तू भतरा काटो खाती, छिनरो खाती, सत भतरो खाती हम मरबो? तू अन्हे खाती हम मरबो? हथवा लगाओ, हथवा लगाओ, बस देखो तोहार हम का करित बाटे। लगाए हथवा दिखाओ। चुप मार ले, चुप मार ले, बस इतने में खैर है। चली जा घरे, घरे चली जा, बस इतने में खैर है, नाहीं तो अब पतोई तो झोंटवा और झिनझिना के बही चार नाहीं पटकब। मारो, आज हम नाहीं जाबै, आज हम नाहीं जा, तू मार के हमें दिखाओ, मारो, तू अन्हे खाते में मारबो, मारो, आज तो देखो हम कितना बवाल करित है, तू का जान लिया बो। हाँ, तो तू आज लई लियो प्रसाद। छोड़ दो हमार बार, हमार बार छोड़ दो, नाहीं तो बहुत बुराई होइ जाई, एक बात तो जान लियो। मने माई करते तो हम मरबो, वो नहीं करते। आज हम तोहरे मुड़े में एक बार नाहीं छोड़ब, आज हम सारा तोहार बार उखाड़ के छोड़ब। वनई भौजी करती, वनई माई करती है, हम मारत है, वनई माई करती, जाए माई के लइके रहे, जाए, जाए माई के लइके रहे ये। छल कपटिया कहूँ बैठा रहे, अंतर कपटिया बैठा रहे, पापी आदमी। ये ने इतना महान है, इतना महान है, ये पपिया हुआ ना भौजी करती मारत है हमें। लियो, अब जब तू जाने गए हो तो जान लियो। तोहार हम बहुत इज्जत किहन, बहुत सम्मान किहन। अबहीं तक तोहरे ऊपर हाथ ना उठा, लेकिन आज तू लतमन मुकमन ले लियो। अरे हमारे अम्मा, अरे अम्मा, जेतने सोचित है कि मारे के ना पड़े, मारे के ना पड़े, वतने हमरे पीछे परी बाटी। हाँ, तो जैसे तू कुल जान गए हो ना, तो इहो जान लियो कि तलाक के अर्जी दायर कर दिहन कोर्ट में। और हाँ, कोर्ट जितना गुजारा भत्ता तय करी, उतना हम तुम्हें महीना का खर्चा दे दिन करब। अच्छा, ठीक है, जब तू इतना आगे बढ़ गयो है, तो तोहार गुजारा भत्ता हमें जरूरत नाहीं है, हमें नाहीं चाहिए। तू लेके जाओ, जेसे बतुआत हो, जेसे तू बियाह करे हो, उनके लड़कन बच्चन में उनमा खर्चा कियो। हमें तोरे गुजारा भत्ता की जरूरत नाहीं है, हम तोहार घर छोड़ के आगे चली जाब। ना हम तुम्हें कहित है कि तू जाओ घर छोड़ के यहाँ, और ना हम तुम्हें कुछ कहित बाटे। हम आपन रूम ले लिहन बाटे, और आपन उन्हें लइके वहीं रहबे, चाहे तू छोड़ के जाओ, चाहे तू रहो, हमसे नाहीं मतलब है दुनियादारी से। हाँ, जौन तोहार है, तो हम तुम्हें दे दियब। नहीं रह दियो, तू ना घर छोड़, तू लेके आओ घरे रहो आराम से या। जा रहा, तार घर हम ही छोड़ के चली जाई थे। जब तू ही नहीं रहबो तो तार घर लेके हम का करबे? हाँ ठीक है, जाओ, जाओ तू निकलो, जाओ। हाँ, हाँ, हम जाइत बाटे, जाब ना तो का करबे? तोरे जैसन हैवान के साथे हम नाई रहे बाटे। बताओ, इतना ये ना मोहाई थे, इतना मोहाई थे, ओकरे बाद ये ऐसन भाग ऐसे, भाग, भाग, भाग ऐसे, भाग। जाए, जाए, हमसे कौनो मतलब नाहीं है। अइहैं मम्मी तो हम बताइ देब कि अपने मन के गई हैं रिसियाई कहिया। हमरे पीछे लगी हैं ये, कहाँ आइत है, कहाँ जाइत है, कैसे बोलित बतवाइत है, पूरा इंक्वायरी करिहैं ये। करो इंक्वायरी, करो, मार के हाथ गोड़ हम तूर तार के बैठाइ देब वही लागे। करो इंक्वायरी, या तो तू रहबे करबो या तो तू छोड़ के जाबे करबो हमें। हेलो। हाँ बाबू, बोलो। अरे यार, बोले में ही रहा, फोन लगाई तो उठौतू काहे नहीं फोनवा? अरे बाबू, मूड़ बहुत तेज पिरात रहा, इतना पिरात है कि काव कही, पेट पिरात है, गोड़ पिरात है, हाथ पिरात है, ठीक जुकाम बुखार पकड़े है, तबीयत नाहीं सही है बाबू, जानो। अच्छा, तभी बताओ, दवाई वाई लिहू कि नाहीं लिहू? एक ठो तोहरे लिए बहुत बड़ी खुशखबरी है। हाँ, हाँ बाबू, बताओ, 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 कौन खुशखबरी है? अरे, बहुत बड़ी खुशखबरी है यार। तोहार जान लियो, बिल्कुल लावे का व्यवस्था पूरा हम एकदम कंप्लीट कइ दिहन। अब हमें ना तुमसे केहू जुदा नाहीं कइ सकत है, जानियो। अब हम तुमसे करब बियाह। अरे यार, बियाहवा तो तुही से करब, जानियो, ई तो तुहू पता है। पहले बताओ, विश्वास करत हमरे ऊपर कि नाहीं करत हो? विश्वास तोरे ऊपर नाई करीत है? अरे यार, बहुत करीत है। जाने बताओ, तुहे खरती हम आपन मेहरारू भगाए दिहन, निकाल दिहन घर से, गई हुए। हाँ, तो विश्वास करत हो तो तू करो हमरे ऊपर, काहे से हम विश्वास करे लायक हई, जानियो, तब तू हमरे ऊपर विश्वास करत हो। तुम्हें अपने आप पर गर्व होए के चाही कि तू बहुत विश्वसनीय मनई के साथ हो। हाँ यार, उ तो हम करत ही, तोहरे लिए आपन जान हाजिर किए हई। अच्छा, झूठा कहूँ के बैठा रहे हो। अब यह जब झूठा उठा बोलत हूँ ना, तबे नाहीं नीक लागत बाटे हमें, जानियो कि नाहीं? हैं, नहीं कह, इन्हें इतना मोहाव, इन्हें खातिर हम काव नाहीं कइ ढारेन। जवन जवन ये कहा थी, तवन तवन हम करित बाटे। अच्छा, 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 कौनो बात नहीं बाबू, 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 गुस्साओ ना, गुस्साओ ना, गुस्साओ ना यार, गुस्साओ ना, तो गुस्सा जात हो ना, तो जान लो हमार दुनिया खत्म हो जात ही। चलो ठीक बाटे, अच्छा रखित बाटे ना, हमहू जाई कुछ खाना पीना खाए वाली, ओकरे बाद फिर निकली। बाबू, एक ठो बात ही कहे के रहा तुमसे। कवन बात कहे के रहा, बताओ। सोची तो बताई कि ना बताई, बहुत मतलब अच्छो बहुत लागत है, ठीक है, लेकिन डर लागत है कि रहाई दियाई। अच्छा बताओ, बताओ कौन बात, बताइबो? एक ठो हार देखे ना, ना बाबू, तो हमें बहुत पसंद आवा। भाभी के सथवा गए रहन पायल जोड़वावे भाभी के हियाँ, तो देखे ना तो हमें बहुत नीक लाग। ठीक है, बहुत ज्यादा रुपये नाई रहा, 60-70 हजार के रहा, कहा तो ले ले। अरे बाप रे, का करी, कवन तिकड़म लगाई, एको रुपयो तो नाई बाटे। अब नाही कह दी तो गुस्साई जाई बहुत तेज, फोनो नंबरो उम्बरो हमार ब्लॉक कइ दी। ओ अच्छा, जुगाड़ तो लाग गए। बप्पा से कही कि बप्पा हो, गन्नो पैसवा जौन है निकाल दो, हमें बहुत जरूरी काम बाटे। दुई टाली बिका है गन्ना, और दुई टाली के दाम जो दई देबे नहीं तो इनके हरवा होई जाई, और 10-15 हजार रुपया अपने लगे धरी, ओका दई देई, इनके हरवा आई जाए। हेलो, हेलो, बाबू, काहे नहीं बोलत हो? हाँ बाबू, हाँ, बोलो, बोलो, बोलो। अरे यार, रहाई दो, हम कुछ नहीं, हमें नाई चाहिए, रहाई दो, हाँ, नहीं कि रहाई दो, रहाई दो, हमें नहीं चाहिए, फोन रखो। अरे यार, अरे, जरूरी काम से नहीं मानते, गुस्सा आ जाती, तनिक घरी में गुस्सा आती, छोट छोट बात ही पहिया। अरे बतिया तो सुनबो, 40 हजार रुपये भेज दीत बाटे हम, ठीक है, और ओकरे बाद 20 हजार हम धरे बाटी अपना फोन पे महिया, वो भेजवा दीत है। जाओ यार, जवन मन कहे तवन तू खरीदो, और के जरूरत पड़ी तो बतायो, ये तो 60 हजार रहा। ठीक है, ठीक है। अरे का मस्त हरियाली है यार, पुल्हा पर से तो और नीक लागत है देखत। सही कहो, देखो कौनो मेहरारू खड़ी ताकत ही नीचे नदी महिया, हरियाली के मजा ले रही है। हे गंगा मैया, हमें अपने आप में समाई लियो, हम बहुत दुखियारी है, बहुत परेशान है। अरे बाप रे दादा, अरे ई तो गंगा में समाई चाहत बाटे, लागत है कौनो दुखियारी हुए बेचारी घर से आई बाटे। दौड़ो हे झिनकू बप्पा, दौड़ो, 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 दौड़ो देखो। गंगा मैया, आई थे हम, हमार कहा सुनो, माफ कियो महतारी। अरे पकड़ो हो झिनकू बप्पा, पकड़ो, दौड़ के यहाँ भला भलाई के, पकड़ो। अरे यार, हम पकड़ी, हमार बढ़िया देखत ही हमसे ज्यादा वजन को हमूक लेके चली जाए, हमरे बस का है नहीं, तू जाके पकड़ो, पकड़ो। तोहरे बस का कुछो नहीं बाटे। अरे हे बहिनी, हे, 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 हे बहिनी, रुका, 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 रुका। नहीं, हम मर जाए दियो, हम नहीं जीबे। हमरे जिए कौनो मतलब नहीं, हम मर जाए दियो। अरे बहिनी, रुको, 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 हमहू मरही आए बाटी, हमरो केहू साथी नहीं बाटे, हमहू मरा चाहित है। रुको, चलो साथ में मरा जाए। अरे बहिनी, अरे दादा, बहुत तेज दौड़ेन, बहुत तेज दौड़ेन हमार बहिनी। बताइत है, बताइत है, चलो हमहू सथवे मरित बाटे। तू काहे मरबो दीदी, तुहे का होई गवा? अरे हमार बहिनी, का बताई, हमरो कहानी बहुत लम्बी है, बहुत लम्बी कहानी है हमार बहिनी। हमरो घरे अब तनिको बसर गुजर नाई है, मारी जाइत है हरदम, गरियाई जाइत है हरदम। आज भगाई दी गएन बाटे। जाने, हमरे आदमी हुआ जो पीछे में खड़ा है, बकची कवायस, जाने, ये आए हैं हम यहाँ तक दुआ के करे कि घरे लौट के ना आयो, जहाँ जाती हो तहाँ जाओ। अरे हमार दीदी, का बताई, हमरे मेहरारून जाति के ऊपर इतना अत्याचार होता है, ये मर्दे करते हैं। लेकिन दीदी, एक बात ही बताओ, हम तो पातर दूबर है, हमार परिवार हमें ठोंक बहावत बाटे, लेकिन तू तो मोट टाटी बाटी, पकड़ के ना चाहो तो मैं मोर दियो। अरे हमार बहिनी, ये बहुत फुर्त है, बहुत फुर्त है हमार बहिनी। तनी घरी में हमें मारत पीट पाट के बहाई दियत बाटे जाने। ऐसे नाई हम घर छोड़ के भागेन है, लेकिन अगर तू हमार साथ दियो ना, तो चलो एक टंगिया तू पकड़ो, एक टंगिया हम, और हमरे से पकड़ के ने खींच कहिया ही नदिया में बहाई दिया जा कूट काट कहिया। ठीक है, जब मरही के बाटे, अपन जियरे गँवावे के बहिनी, तो काहे न जे अत्याचार करे, मारे पीटे, तेका मार के तब मरा जाए। चलो दीदी, जिए का हमार तमन्ना तो है नहीं, ठीक है ना, हम जीबे, लेकिन अगर मरत मरत कुछ एहसान कइ जाई तो ठीक है। चलो चलो, हम पकड़ ली था, कूट दियो इन्हें, अब कूट के ही पनिया में बहाई दियो। हाँ बहिनी, तो यहाँ श्वास पोंछो, चलो पकड़ा जाए, पकड़ के हम तो कहते दो तीन फेरा उठाई पक्की रोड पर पटका जाए। चलो दीदी, चलो। अरे, ये दोनों मेरी हमरे बढ़िया लपके का आवती हैं? कुछ साला हमें तो नहीं खतरा आएगा उल्टा है। हाँ दीदी, पकड़ो, यारन से हम पकड़े तो यारन से तू दौड़ी के पकड़ो। हाँ झिनकू बप्पा, अब पकड़ के ले चलो यहाँ। हाँ, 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 दीदी, ई का, हमें का पकड़त बाटू? बहिनी, तू जात रही कूदे नदिया महिया, तो तुहे के छोड़ दिए? के छोड़ दिए कि तू जाए कूदी जाओ? हम तुहे छोड़ब जानत हियो। अब चलो हमरे घरे। अरे दीदी, हमें छोड़ दियो, हमरे साथे विश्वासघात बा, हमें छोड़ दियो दीदी, हमें छोड़ दियो, हम जाए के हम बूड़ी के अपन जान दे दियो दीदी। देख बहिनी, अगर केहू के जान बचाए विश्वासघात है ना, तो हम एक विश्वासघात नहीं, ऐसन हम हर रोज विश्वासघात करा चाहित है। अरे हमार जीजी, तो नाई जानते हमार दुख भरी कहानी। हम बहुत दुखियारी है, हमार केहू पूछत नाई, हमार जीजी, ना नैहरम ना ससुरम। हम कहाँ जावे, हमारे महतारी नाई, हमार महतारी मर गई, हमार बाप बचपने में मर गए रहे, एक तो हमार भाई बाटे, वो नाई हमें पूछत हमार जीजी। हमें मर जाए दियो, हमरे मरे ले एक सहारा है। बउरही बउड़म पागल, मने ते भनवे से जिज्जी दीदी, जिज्जी दीदी कहे बाटू तो बिना रिश्ते कहिया। तू हमार छोट बहिन हो, जानियो, हम तुहे आपन छोट बहिन मानित है। हाँ, और हम तोहार बड़ी बहिन होई, जानियो, तो बड़ी बहिन नाई तोहार साथ देई। चलो तू हमरे घरे, जानियो, जैसे हम करित खाइत है तैसे तू चलो करो खाओ। नाई जीजी, हम जी के का करब, जब हमार परिवार हमें नाई मोहात है, तो हमरे जिए कौन फायदा? अरे तो तू चुपाई मार लो, हम हई ना, तोहरे पति नाई मोहाते। हाँ तो अब्बा, अब्बा तुम्हें फूक दिया, जरिन जाबो ही लागे, जाने कि नाई? तोहरे ही मारा हम अपन सखी सहेलर केहू के अपने घरे नाई बोलाए पाइत, तोहरे ही मारा, जाने, तोहरे ही चाल से खाली। ये है, ये है, हमेशा चरचराने रहत है। अरे यार, तू गलत ना समझो, जैसे तू कहियो हम हई वैसे हमहू कह दियन हम हई, अन्य तसल्ली देख नाते। तू तो यार हमेशा घुंघियाई लेत हो। नहीं, नहीं, हम तुम्हें घुंघियाई तो नहीं है, हम तोहार चेहरवा देखित बाटे कि कितना खुश हो तू। अरे यार, हम तो खुशी सोच के रहन कि भाई अब तू अपन छोट बहिन इन्हें मान ली हुआ है, तो जान लो हमार साली एक ठो मिल के तुम खुश न हुआ भाई। हे, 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 करत बाटू। बहिनी, ऐसन है ना, तू इनसे खाली बच के रहो, बाकी तो हम दुनिया से निपट लियब। जानू, आज से हम तोहार बहिन हुई, तोहार महतारी हुई, तोहार सब कुछ हुई। अरे जीजी, तोरे दोनों परानी तो बहुत मजाकिया हो, बहुत नीक लागत हुई तोरे घरे। अरे अब चलबू घर तब पता चली कितना सक्का आथी। 24 घंटा में 30 घंटा खाली सक्के करत ही हमरे ऊपर। अब बहिनी बताओ, इनके ऊपर सक्का आई ना तो का करी? कहूँ ये फुरकौआ कहिए तो हम का करब, कौने कोने जाब, कवन ताल पोखरा लियब? अरे दीदी, ऐसा हम अपने आदमी के ऊपर सक्कात नाई रहन, बहुत विश्वास करी, लेकिन आज जान लो हम मरे जाइत है ना, तो खाली यही की वजह से कि जौन हम उनके पे इतना विश्वास किहन, हमार विश्वास तोड़ दीन हमार जीजी। जाने हम सोच लिहन कि हम अपन आत्महत्या कई लियब अब। लेकिन बहिनी, तोहरे यस कई लिहिन ना, अगर हमरे ऐसन कई लिए तो हम भागी बिड़री ना यार वहार, कुछ न बोले, चुप मारे रही। और जैसे रात बिरात सोवे तैसे दोनों जने गटइये पकड़ के चापी वही लागे और चाप के खत्म कई दिए। अरे हमार दीदी, तू जब आई है तो तू चाप देबू पकड़ कहिया। अब हम जवन मेर के देखा तू डेढ़ पसली बाटी कि हम ही के चाप दी। हमार बच्ची, हम तुहें आपन बहिन मान लिहन तो मान लिहन, जबनिया से नाई, अपने दिला, अपने हृदइया से मान लिहन, जानिउ, एक रौआ रौआ से मान लिहन कि तू हमार बहिन हो। अब अपने बहिन के हर सुख दुख देखब, अब ओकरे साथे इंसाफ करवाइब अउ करब, हमार बहुत बड़ा धर्म बाटे, ठीक बाटे? तो चलो यही लागे अपने घरे, तू यहाँ बाहर लौट के न जाओ, चलो यही लागे हम इंसाफ देवाइत है, वरना तो हम जवन मार मारब ना कि वो तोहरे मर्दे छोड़ के 2 मिनट में छूमंतर होइ जइहें, भाग लिया है। अरे हमार जिज्जी, भतारा काटी बहुत परेशान करत ही, फोने फोन, फोने फोन, इतना फोन करत ही कि का बताई। अरे ना हमरे खिलाफ इतना भड़कावत ही, इतना भड़कावत ही हमार जिज्जी। भैंस बेची हमार बूढ़ा, उहउ लइके गए, वही के दई दिन शाहंशाही हमार जिज्जी, शाहंशाही, चोरी नाई। और गन्ना बेचिन, वहू के रुपया ले जाए के दई दिहिन। आ हम नैहरे हमरे सीकड़ पाए रहे, अंगूठी पाए रहे, उहो ले जाए के वही के दई दिहिन। हमार जेवरिया छुअर रहे, आधा जेवरिया तो हमार ले जाए के दे आइन बाटे। और आधा जेवरिया धरे रहन, ओका छुअर रहे कि लाओ दियो, तू हमार मेहरारू ना, हम अपने मेहरारू दियब। हमार जिज्जी हमार इतना सतगत कीन बाटे कि हम ही 10 रुपए सरफ करती तरस गए न जानी। उ तो कहा हमरे बगलिया हमरे जनी पटीदारी में कर देवरान लागत रही, वही बेचारो शैम्पू साबुन कुल दियत रही, सरफ उरफ कहे ले आओ, यही छांट धोई लियो। हमार बड़ी दुर्दशा रहा जानी, खाना पानी तक के साथ दाल सब्जी दहिजरे पूत नाई लेके आवे। अब तू टेंशन लेब छोड़ दियो, समझियो कि नाई? हमार साली बन चुकी हो, हम तोहरे साथे हई, बिल्कुल दिन रात। हे, हे, सुनो, सुनो, तू ना रहो, हम बाटी, तू चिंता ना करो, हमें जौन करी था, तौन हमें कराई दियो। अरे यार, झिनकू की मम्मी, तू हमें गलत काहे समझाती हो? काहे मतलब, अब जब बहिन इन्हें बनाए ली हुआ है, ये साथे रही है, तो हम कह दी, "नहीं, नहीं, हम साथे नहीं, हमहू साथे ही भाई।" जैसे तू रहबू मारपीट करे चलबू, तो हमहू चलब, कुछ नहीं करबा, सारे गोड़वे पकड़ खींचे रह तुम्हारी। नाई हमार जिज्जी, हमरे एन्ने नाई मारे को, भतार काटी मेहररुआ के मारे के बाटे। जाने उ मेहररुआ बहुत हरामी न है। देखो, देखो, ई हुआ मेहरारू। उ दहिजरा के पूत इतना एन्हे मारिस, गरियाइस, घर से निकाल दिस, आत्महत्या करे जात रही, मरे जात रही, लेकिन फिर भी एन्हे ई, देखो, ओकरे पर कितनी मोहब्बत है। कहत ही, "हमरे मनवा के ना मारो।" लेकिन चलो, ठीक है, देखा जाई, वन्हे कूचा जाई। अब जाओ, ये ओकरी लंग से दौरे मारपीट करे, तब एन्हे कूचा जाई। हाँ जिज्जी, अगर ओकरी लंग से दौरी ना, तब एनहु कूचो। लेकिन बउरही, तू जिंदगी भर हमरे साथे रहो, हमरे घरे चली के रहो, हमरे दोनों जनी बहिन बहिन बन के रहा जाई, ठीक है? कौनो टेंशन ना किहो, ई ना सोचो कि हमरे नैहरों में केउ ना आई, हमरे ससुररिया में केउ ना आई, तो हम कहाँ चली जाई? जिंदगी तो अकेल जिए में जौन मजा होत है ना, तौन केहू के साथे नाई। चलो दीदी, चलो, ओका भतरा काटी के पटक पटक के मारा जाए हमरे दोनों बहिन मिल के। लेकिन एक बात का आजे सुन लियो, आज तारीख से तू केहू के सताए, परेशान किहे, गरियाए, मारे, घर छोड़ के भाग्यो ना, जानियो, डटी के झगड़ा करो, मार करो, वही घर में रहो। अब बउरही मरे वरे नहीं सोचे के चाही। मनई के जन्म एक्के बार मिलत है, हजार बार नहीं मिलत है। हाँ जिज्जी, हमसे बहुत बड़ी गलती हो जात रही, अब हम ऐसन नहीं सोचब, कब्बो ना ऐसन करबे। वाह, अब तो ये निधरक सोवे लागे, फुफुआत तो बाटे। का करी, एक दुइ दिन हमें और रहे परी, ओकरे बाद सारी जेवर, गहना, रुपया, पैसा कुल बटोरी, अब एक दुइ तीन हो जाई। बच्ची जा, जा अंदरवा जा, जा। देख दरवाजवा भिड़कावा खाली है, बंद नाई है। देख अंदरवा केउ है। हे दीदी, हे दीदी, हाय, हाय, अंदरवा हाय। वहाँ देख, वहाँ देख, गुलाबी, गुलाबी कपड़ा पहिरे है ना। देख, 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 दीदी, देख, देख। ई है भतरा काटी, हमार जिंदगी बर्बाद किया है दीदी। हमार दीदी। रो ना, रो ना, बच्ची, बच्ची, रो ना, रो ना, रो ना। ओना जो ना भतरा काटक तो मेरे गिए छिके मारा जाई ना, ये कहूँ रास्ता नाई पइहे निकरे के लिए। अरे, तू? हाँ, हाँ, हम भतार काटो, तू हमार जिंदगी तहस नहस किए बाटे। अरे, हाँ, हाँ, हमें छोड़ो, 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 हमें छोड़ो, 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 हमें छोड़ो। बोलो, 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 भतारी काटो, बोलो, बोलो, नहीं, हम पियल कैसा मारे रहे, बोलो, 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 हमरे बहिन के जिंदगी तू ही खराब करे वाली हो, तू ही खराब करे वाली हमरे बहिन के जिंदगी। बोलो, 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 भतारी काटो, बोलो, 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 नहीं, आज पूरा हथवा खोस दिया तोरे नटिया, तो का तुम्हें मार डारब, जिंदा छोड़ब नाई। हमें छोड़ दियो, हमें छोड़ दियो, हमारी कौनो गलती नहीं है, छोड़ दियो हमें, हमें छोड़ दियो, हमारी कौनो गलती नहीं बाटे, ये बोल, बोल, तैं जाबे कि नाहीं जाबे हमरे घर से, बोल, बोल, तैं इनके जिंदगी से जाबे कि नाहीं जाबे, बोल भतरा काटी, बोल, बोल, बोल भतरा काटी, बोल, बोल भतरा काटी, बोल। हे, हम तो कही थे ना, बेचारी कहाँ जाए, यहू का अपन छोट बहिन मान लियो। अरे तो एक बात जान लियो कि तोहार नंबर बाटे, जाने कि नाहीं? अभी इनका पकड़ के नकुनवा हम चापे आई, छोड़ब नाहीं। जब तक ये वन्हे छोड़ न दिया, भुलाए न दिया, कसम खाए न दिया, तब तक हम इन्हें भतार काटो नाहीं छोड़ब वही लागे। तो अब इनके बाद तोहार नंबर आवा, तोहरो पकड़ के चापी था नकुनवा। ए बाबू, ए बाबू। तोहार बाबू ना खर्राटा लियत है, अब वही जब बोल दीन ना, तो वनहु पकड़ के मुड़वा हम कूच दियब। हाँ, अपने बहिन का हम फर्ज निभाइब, एक बात तू जान लिहो। का हुआ? के हुआ आइगा? के हुआ आइगा? तू तो बोलेउ ना, तू तो बोलेउ ना, बस इतने में चुप पाऊ। तू तो बोलेउ ना, एना भौजी का, एना भौजी का हम आज लाई दई लिया, आज एना खतम कर देब, इनका नामो निशान मिटाई दियब हम। दीदी, ये नहीं हुआ, ये नहीं हुआ हमरा जिंदगी में विष घोरे वाले हमार दीदी, ये नहीं हुआ हमार जिंदगी बर्बाद कर दे। अरे हमार दीदी, अब हम कहूँ लायक नहीं बाटे। चुप बउरही, जब तक तोरी बहिन जिंदा है ना, तब तक ते चिंता ना करे। इनके वाल हजार बहनोई के हम पकड़ के मुंडी मेचकुल दियब। हाँ, अरे भाई, भाई, छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो। हाँ, हम न ले जाई थे, छोड़ आई थे। छोड़ दो भाई, छोड़ दो। बोल, बोल ए भतरा काटी, छोड़बे कि नाहीं छोड़बे? बोल, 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 बोल ए भतरा काटी, छोड़बे कि नाहीं छोड़बे? नाहीं छोड़बे तो आज हम एका मार डारब, यही मारी के, अब यही अंगना में हम एका लहास गाड़ दियब, यही अंगना में एका लहास गाड़ब। बोल, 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 या तो तै एका छोड़बे, अब या तो तै एका लहास अंगना में गड़वइबे। अरे हमार दीदी, जैसे तू उनके बहिन, तैसे तू हमरो बहिन हो, तैसे तू हमरो बहिन हो। आपन छोट बहिन जान के हमार गलती माफ कर दियो, और हमें छोड़ दियो। हम इनके जिंदगी में से बहुत दूर चली जाब दीदी, दीदी हमें छोड़ दियो। कान पकड़ी तब माफी मांगी तब ऐसन गलती नाहीं करबे, लेकिन केहू जिंदगी ना खतम करो, छोड़ दियो। दीदी, ए हमार दीदी, एक दाई माफ कर दो दीदी, मौका दे दो दीदी, एक मौका दे दियो, माफ कर दियो, छोड़ दो ये जाए और इन्हें माफ कर दो दीदी, हमसे नाहीं देखे जाते ऐसा। देख लियो, देख लियो, हमार बहिन, जेका तू मरे खातिर छोड़ दियो रहा कि जाए मर जाए, ठीक है, घर से निकाल दियो रहा, अय्यासी तू करत रहो। देखो, देखो तुम्हें कितना मुहाती है ये, ये 4 दिन का है खाली, ओकरे बाद लात मार के ना तुम्हें एक साइड कर दे हैं, और तोहरे वाल 75 नाहीं 75,000 मिला करत है। और तू हो, मेहरारू ले मगन रहे हो, मगन रहे हो मेहरारू लेके। अरे हाँ, हमसे गलती होइ गई। हाँ, हम कुछ ना कहा जाए, हम कुछ ना कहा जाए, हमरे गलती माफी दे दिया जाए, माफी दे दिया जाए। अब ऐसन गलती हमसे ना होई। हमें न भगाए ना ही रह गए रह जाए, हमने भाग गई रही। रह दियो जीजी, ये ना कुछ बोलो, ये हमरे बउरहू बहुत सीधा साधा है। बस यही महिया तू झंखती है जानियो। आज जो हमरे सब ना मौके से पहुँचा होइत, हमरे सब तो जनते नाहीं रहन तू कहाँ खो किए हो। लेकिन ये बताओ, आज हमरे सब मौके पर ना होइत तो आज तू अपन जान गंवाए देती कि ना गंवाए देती? काहे, कहाँ गई रही है? ये मरे गए रही है और कहाँ गई हैं? हमार जीजी, तोरे सब हमें हमार बहिन नाहीं, हमार भगवान हो। आई के जौन हमार जान बचाए हो हमार जीजी, लेकिन अब हम ऐसन गलती कबो नाहीं करबे। हमरे जितना भैया बहिनी दीदी लोग सब देखत हैं हमार वीडियो, सबका हम समझाई दियब, ठीक है, कि केउ तुम्हें परेशान करे जिंदगी में यहाँ, तो ई ना सोचो कि हम जाई आपन जान दे दी। जान दिए कौनो सलूशन है नाहीं वकर जानू। उनसे डट के मुकाबला करो। हमार कोर्ट कचहरी है, थाना चौकी है, इनके सबसे मदद लियो, ठीक है, लेकिन आपन जान न गंवाओ। हाँ, तो एका आज से खूंटे गठियाए लियो कि अपने संविधान में इतना कानून है, ठीक है, ओकर सहारा लियो और डट के मुकाबला करो, जानियो जिंदगी जियो। अच्छा, मर्द परेशान करे तो दुनिया के कानून है बताए दियो, और मेहरारू परेशान करे तो बेचारे मर्द का करें? चुप रहो, तू बिना मतलब का चपर चपर ना बोला करो, जानो कि नहीं? मर्द अगर घर से परेशान होते तो बाहर चला जाए, तो रूम लेके रहे साल 6 महीना, और नहीं तो मेहरारू को मनावे। तो भैया केहू के रूम खाली है? छोड़ बच्ची, छोड़ तो, अब की इनके नंबर हम लगाई दिए। अरे हम अपने लिए थोड़े रूम हेरी थे, हम तो सिफारिश कर लिए, मनाई लेबे। अरे भैया लोगन के लिए जैसे कहो या तो रूम ले लिया लगे तो हम का कहूँ हुए तो बताई देबे। सुनो सुनो, तू खाली अपने लिए परेशान रहा करो, दूसरे के लिए नहीं। तुमसे ज्यादा समझदार है सब। अरे तू ही बताओ, खड़ी खड़ी तकबो ऐसे? जाओ पकौड़ा बना के लेके आओ, चाय बना लेके आओ गर्मा गर्म चटनी के साथ। अरे नाही भैया, चलइ दियो ना, अब घरे चला जाए हमरे सब। अरे नाही भाभी, नाही, अब भौजी तुम्हें हम जाए नाही दियब। एतना नीक भौजाई पायन है, तो ऐसे हम सुहा जाए दियब? अब हमरे हियाँ रहो 2, 4, 10 दिन, महीना खाड़, जाने, साथे उठा बैठा जाए, बोला बतुआवा जाए, ठीक है, हमार घर कुछ दिन भरा रहा है। झिनकू के मम्मी, रुके के नाही है, सारे इन्हें ठीक नाही लागत है। सुनो साथ, अपने सबका न जानो, हमें उनके कम तोहार ज्यादा लागत है।